सभी बहनों को मेरा प्रणाम। मैं आपको एक अवधी भाषा में चटपटा माता की कहानी सुनाने जा रही हूँ। मेरी कहानी को पूरा सुनिए और मेरे चैनल पर अगर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए और पूरी कहानी सुनिए। बोलो चटपटा माता की जय। एक रहे राजा, एक रहे रानी। बहुत बड़ा, बहुत उनके धन दौलत रहा, कौनो चीज़ की उनके कमी नहीं रही। पैसा रुपया, घर दुआर, हाथी घोड़ा, सब दुआरे पे सब कुछ रहा, कौनो चीज़ के कमी नहीं रही। बस एक औलाद के कमी रही, उनके कौनो संतान नहीं रहा। सब बहुत बोली बोलें कि इतना बड़ा राजा हैं, इनके एको औलाद नहीं, ना पैसा रुपया कौने काम के, पैसा रुपया कौने काम के, जे एक ठी घरे में औलाद नहीं देहे भगवान, एक ठी संतान नहीं देहे, तो पैसा रुपया लेके का होए? अब यह सुन सुन रानी बहुत परेशान हुए। राजा से कहें, का राजा, कैसे हमार सबके जिंदगी बीते, का होए, एक ठी हमरे औलाद नहीं ना। तो राजा कहें, कौनो बात नहीं, और देखा जाए भाई भगवान को। अब वो सब भक्त रहेन, पुजारी रहेन हैं, कहीं भी पूजा पाठ हुए, कहीं भी कुछ हुए तो जाए आवें, मन्नत उन्नत माने। तो रानी वैसे जाए, जहाँ भी पूजा हुए वहाँ चली जाए, मन्नत उन्नत मान मान के आवें। तो धीरे धीरे का भा कि ऐसे बीत गए, कई महीना बीत गए। तो रानी कहीं कि, हाँ, कई महीना बीत गए तो रानी के जौन है उल्टी उल्टी हुए लाग। रानी कहीं राजा से कि राजा, हमरे तो बहुत उल्टी होत बा। तो कहें कि चला डॉक्टर के देखाई। अच्छा, डॉक्टर वाक्टर के नहीं देखावे गई, घर ही में कहीं हम कतौ न जाबे, जौन होए तौन होए। अच्छा, धीरे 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 ऐसे कबो कुछ हुए, कबो कुछ हुए, कबो कुछ हुए, ऐसे उनके 8 महीना बीत गए और पेट उनके फूलत चला आवे। देख देख खुशी हुए, कहें कि लागत बा कि खुशखबरी हमरे घरे में आवे वाली है। और ऐसे ऐसे हमका होत बा। सब गाँव देश के मेहरारू आए वाए, कहें कि तोहरे लड़िका होए, तोहरे लड़िका होए बा, तोहरे लड़िका होए। कहें कि अच्छा। तो ऐसे आठवाँ महीना, 8 महीना बीत गए, नौवाँ महीना लाग, तो उनके एक ठी लड़िका देहें भगवान, इतना दिन पे देहें। अच्छा, लड़िका भा भाई, बहुत उछाव बधाव भा, बहुत दूर दूर के मनई के बुलाए के कुल खाना पीना करवाएन, गाजा बाजा के साथ खूब अच्छा उछाव बधाव भा। अब लड़का धीरे धीरे बड़ा होत बा, धीरे धीरे बड़ा होत बा। साल भरे के होइगा, 2 साल के होइगा, 3 साल के होइगा, जब चले फिरे लाग, तो एक दिन का कहीं, रानी लइके लड़िका के दुपहरिया में सोई और राजा चला गए शिकार खेले कहीं। घरे में उनके केहू नहीं रहा, तो रानी और उनके लड़िका उहे रहा। लड़िका के लइके सोई और उ लड़िका उठ के और का जानी कहाँ ढेरे से खेले चला गा। और रानी सोवत ही हैं। अब वो खेलत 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 पता नहीं कहाँ पहुँच गा, कहाँ से कहाँ पहुँच गा, कौने गाँव में पहुँच गा, ओका कुछ पता नहीं। अब यहाँ रानी जब सोई के उठी तो व्याकुल भए हैं, लड़िका नहीं ना, हमार लड़िका नहीं ना, अब का करें? राजा के लगे, राजा आए, राजा के बोलवाओ गा भाई, नौकर चाकर से राजा के बोलवाई, राजा के बोलवाओ गा, राजा से बताई, कहें लड़िका पता नहीं कहाँ चला गा। हम सोवत रहे दुपहरिया में उठ के, पता नहीं कहाँ चला गा, अब लड़िका चला गा भाई, हहान खहान मच गया राजा रानी के यहाँ। इतना दिन पे भगवान एक ठी संतान उनका मिला रहा, देहे रहे भगवान, ओहो पता नहीं कहाँ चला गा, हेराई गा। रोज हेरे निकरे, रोज मिलबे न कतो, मिलबे न करे। और राजा अलग हेरे, जाए जाए अपन शिकार करे जाए, वहाँ जंगल में, वहाँ जाए, कुल गाँव देश में कुल हेरे। नौकर चाकर का कुल भेजन कि नौकर चाकर कुल हेरत हैं, तबो नहीं मिलत हैं। अब ये लड़िकउ का कहें, खेलत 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 एक ठी ग्वाला रहे, बहुत दूरी पे, तीन चार गाँव आगे, वही ग्वाला के यहाँ ये पहुँच गए, पता नहीं कैसे। अब ग्वाला के यहाँ पहुँच गए, उसे दुआरे पे, ग्वाला के दुआरे पे बैठा हैं ऐसे चौतरा पे। तो दो तीन लड़िका और खेलत हैं, वहीं जाके इनहू बैठ गए। कहें कि, तो ये कहें कि एक जने कहें, "इनका तो चीन्हत है, दोनों लड़िके तोहार हैं, ये के के हैं ग्वालिन?" तो कहीं, "पता नहीं के के लड़िका हैं।" अब ग्वालिन कहती हैं, पता नहीं, ग्वाला और ग्वालिन कहता है, "पता नहीं के के लड़िका हैं। चला ठीक है, कौनो बात नहीं, जैसे हमार दुई ठी हैं, वैसे ये एक ठी।" तो कहें कि भैया उनसे पूछे लगे, "भैया कहाँ से आवा है?" कुछ बतौबे न करें, बोलबे न करें। अब उनका अपने घरे में ग्वालिन, जैसे उनके दुई लड़िका रहे, वैसे उनहू का राख लेहन अपन। ग्वाला ग्वालिन के यहाँ अपन रहे लागे। धीरे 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 साल 6 महीना बीता। अब इधर रानी राजा खूब व्याकुल होत हैं लड़िका बिना। अब कतो भाई हेरत हैं, मिलते नहीं ना, पता नहीं कहाँ लड़िका चला गा। तो एक दिन चटपटा माई के पूजा करत रही मेहरारू सुहागिन, नीमी के थान, पेड़ रहा बहुत बड़ा, वही नीमी के थाने पे सब चारों कइती बैठ के, सोहागिन सब बैठ के चटपटा माता के पूजा करत रहीं। तब येहू गई रोवत रोवत, अपन रोवत बिलखत रहा भाई, हेरत रहीं, परेशान रहीं, गई अपन वहीं बैठ गई पूजा में। जब पूजा कइ के सब जनी चली गई तो दो तीन जनी बैठी रहीं, पूजा करते रहीं। तब कहत हैं, "का बहिनी, का बात है? कहीं हमहू पूजा में शामिल हुआ चाहित है, तो कैसे होत है पूजा, हमका बतावा, का होत है, कैसे होत है, हमहू बतावा, हमहू करबे। हमार ऐसे ऐसे एक ठे लड़िका हेराइ गए बा और हम बहुत दुखी अही, का करी?" तब ओमा से एक ठे मेहरारू बुढ़िया रही और चटपट महारानी के रूप में, तो वह निकरी, बोले लागी उनका, कहीं कि तू यही लागे मन्नत मान ल्या। और इनके का कहत है कि भोगो बहुत कम है और बहुत जल्दी चटपट में इनके मन्नतो पूरा होत है और चटपट जौन है कामो हुई जात है सब। तो कहीं ठीक है, कितना लागे, का लागे, सब बताई। कहीं कि सात सोहगैली बोलाए के, आठ सोहगैली बोलाए के और पेड़ा ओड़ा बनवाए के इनका चटपट अपन मन्नत पूरा हुई जाए तो ये चबवाए दे। वो का कहीं रानी मन्नत मांग ली भाई, मन्नत मांगी, हुआं से प्रसाद उठाई और अपने घरे चली आई। घरे चली आई। इधर का भा, ग्वाला कहें एक दिन कि बहुत दिन होइ गया, ए लड़िका के केहू पूछे नहीं आवत है, पता नहीं केकर लड़िका है, ओकर महतारी बाप परेशान होत होए, अई कुछ बतौते नहीं ना। तो ग्वाला के नजर उनके हाथ पे गए, लड़िका के हाथ पे उनके बाप के नाम लिखा रहा। तो पूछे लागे लड़िका से कि बेटा, ई केकर नाम लिखा है तोरे हाथ में? कहे, हमरे पापा का नाम लिखा है। तो अब वो भाई परेशान भएन, ग्वाला कहें के पापा का नाम लिखा, पता चला लगाई, तो पता लगाई केकरे हियाँ के हैं, कहाँ के हैं। ऐसे धीरे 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 जा जा, अब लड़िका के उठाए गोदी में लइके धीरे धीरे अपन गाँव से निकरि गए ना। अब पूछत जात हैं, जात हैं रस्ता, पूछते जात हैं, कहाँ, जहाँ जहाँ जात हैं, जात हैं, पूछत हैं, कहत हैं कि ई नाम केकर आय, यह गाँव में केहू यह नाम के है? तो कहें नाही। फिर आगे गाँव में जाएँ, सब पूरे गाँव भरे में हेरें, पूरे कहें यह नाम के केहू यह गाँव में है? तो कहें नाही। जब धीरे धीरे गाँव के नज़दीक पहुँच गए राजा के, तो एक आदमी बताइस नाम पढ़ के, कहे, "भैया, ई नाम पढ़ के बताओ तो देखा, यह नाम के केहू यह गाँव में राजा है, केहू मनइया है?" तो कहें कि हाँ, ये तो बहुत बड़ा राजा है भाई। तो जेकर नाम लिखा है, तो कहें कि तनी बता देता कहाँ है। तो कहें, "चला बताई।" तो कहें, "वाह, वह जौन महल देखात है, चारों कइती टनाटन, और घर दुआरे हाथी घोड़ा बंधा है, नौकर चाकर खड़ा है, सिपाही खड़ा है, सब वह घर आए राजा के।" अच्छा भाई, वहाँ तक पहुँचा लइके ग्वाला लड़िका का, लड़िका के गोदी में लेहे हैं। नौकर चाकर दुआरे खड़ा है, तो उनसे पूछत हैं जाए के, कहें, "ये नाम देखा तो, ये नाम केके आय?" कहें, "ये राजा के है हमारे, ये राजा के हैं, जौन हमरे राजा हैं, उन्हीं के नाम आय।" तो कहें, "अच्छा, जा राजा के बुलाए लावा।" गए राजा के बुलावे, तो राजा उनसे कहें, अपने सिपाही से, अपने जो नौकर चाकर सब रहे, खड़ा रहे दुआरे, उनसे कहत हैं कि जा उनका दुआरे बुलाए ला, उनका घरे बुलाए लावा, जे आवा हो। हाँ, कहें कि ऐसे ऐसे एक मनई आवा है, पूछत है, कहत है, "ई नाम केके आटे, बताओ।" तो अब लड़िका के मुँह नहीं देख, लड़िका के कांधे पारे हैं, तो का चिन्हबे करे में सब कि हाँ, ये लड़िका आटे, तो फिर तो जानिन जाए सब जने, लेकिन ओकर कांधे पारे हैं, वो सोई गए रहे भाई, इतनी देरी से निकरा हैं ग्वाला, तो अपन उनके कंधे पे वो लड़िका, वो सोई गए। अच्छा, लइके भाई ग्वाला जौन है अंदर गए राजा के लगे। राजा से कहत हैं कि राजा, राजा, हम एक बात कहा चाहत ही आपसे। कहें, "कहा, बतावा।" कहें, "ये एक ठी लड़िका हमरे हियाँ ऐसे खेलत खेलत चला गए रहेन, हम बहुत दिन से परेशान ही कि केके लड़िका है, केके लड़िका है, केहू का तो पता ही नहीं लाग। फिर एक दिन हमरे अचानक इनके हाथे पे नजर गए, तो पूछे लागे, 'भैया, केके नाम आय?' तो कहें, बताएं कि हमरे पापा के, तो हम यही हेरत, यही नाम से हेरत हम चला आवत ही।" तो भाई बहुत खुशी भए राजा। राजा खुशी भए, अंदर से रानी का बुलाए, कहें, "रानी के बुलाए लाओ जा।" रानी आई भाई, अब पाए के लड़िका अपन खूब दोनों जने छपटाए, खूब चुम्मेन चाटेन खूब बढ़िया से। अब राजा जौन ग्वाला रहे, राजा कहत हैं ग्वाला का कि तू मांगा, का लेबे तू, चाहे बतावा, तुका काव चाही? तो ग्वाला कहें, "हमका कुछु नहीं चाही, हमका बस इहे सबसे बड़ी खुशी है कि आपका लड़िका मिल गए, इतना दिन से आप परेशान रहेन हैं, आपका लड़िका मिल गए, बस हमका सबसे बड़ी खुशी यही है।" तो कहें, "नहीं, नहीं, ऐसे तो ना होए, बिना लेहे हम न जाए देबे भाई, कुछ न कुछ जरूर देबे।" तो रानी से मंगवाए, कहें, "जा रानी, एक असरफी ले आवा जाए के।" तो गई रानी, एक सोने का असरफी लेके आई और उनका दे दी ग्वाला का। ग्वाला से कहे, अब आशीर्वाद देके खुशी होइके अपने घरे जा तू भाई। अब ग्वाला अपने घरे खुश होइके चला आए। इधर रानी राजा खूब खुश होत हैं अपन लड़िका पाइके। तो रानी कहीं राजा से कि राजा, हम बहुत दुखी रहिन, जब भैया हेराइ गए रहा, हेरत रहिन, नहीं मिलत रहा, तो एक सात जनी पूजा करत रही, ओकर चटपटा माता के पूजा करत रही कुछ जनी नीमी के पेड़े पे, तो हम जाए के हमहूँ बैठ गए और सब जनी कहीं मन्नत मांग लिया, तोहरो मन्नत पूरी होइ जाए, तो तुहूँ चटपटा माई कइ दिहु वैसे। तो हमका पूजा करे का है। कहीं करा भाई, का का लागत है? तो फिर भाई राजा जौन है जुहावे लागे सब चीज़, हलवाई बोलाए के पूरा मिठाई बनवाए, आ पूरे नगर के मेहरारू का बोलाए, सुहागिन में नेवता देहेन। सेंदूर टिकली और जौन का कहत हैं कि पूजा के सामान जितना होत है, धूप दीप सब चीज़ के तैयारी करेन। पूरे नगर के मेहरारू के बोलाए के चटपटा माई के मिठाई बनवाएन, बनाए के पूरे नगर के मेहरारू का खवाएन। ओकरे बाद खूब खुशी से खूब उछाह बधाव भा उनके। उनके लड़िका फिर से समझ ले, फिर से उनके घरे लड़िका के उ भवा, आगमन भा, खूब खुशी भए भाई। अब जैसे चटपटा माई उनके लड़िका मिलाए दिहु, उनके भला किहू माता रानी, वैसे सबके भला किहू माई है। बोलो चटपटा माई की जय। अगर आपको ऐसे ही गाने, भजन, कीर्तन सुनना है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।